हथवा में तेल ना लगावे चाहत ही। अरे बप्पा रे बप्पा, ई तो जरता, तेलवा ढाल देहस रे बप्पा। जरत है। बिट्टी, चला चली हम सभे नानी किहाँ ना। दीपावली आवत है, मम्मा तोहर कमाई के आई हन, कपड़ा उपड़ा देवइहीं। हाँ, चला, मम्मा कमाई के आले हन, हम चल के कपड़ा उपड़ा मांगब। इहाँ रहबू त कुछ मिले उले ना। हाँ, चला, ला यही हर पेंटवा। तू ही रहबू कहबू? नहीं, वही मम्मा से कपड़ा फपड़ा मांगब की। हाँ, तो वहीं रहू, फिर हम चली आई। नहीं जानथू, यहाँ मम्मी का कह जात है, बरबराए लगे हैं। जा एक दाईं पूछ ला, कह दे हम सब जाते ही नानी किहाँ। ठीक है। मम्मी से ना? हाँ, जा। माई, मम्मी संगे हम जात हई नानी की, वही मम्मा आले दीपावली है, वही कपड़ा उपड़ा, पड़ाका उड़ाका लेबे, फिर आई। आलू वालू यहाँ बोवे का, अब तू और तहार मम्मी चली जाबू, त एठियन के करी? अब दीपावली आवत है, घर दुआर साफ करे के हउवे। आई न करब। ढेर चौचियात ने, माई दिए के दतवा ऐसे तोड़ देबे। इतने प्यार से माई कहत ना, बे तोहरो दतवा तोड़ दे। जो भाग यहाँ से, दुनिया मारे के काम, जो अपने माई के। यहाँ आवा हो, ए, रोज नहीं घर में खड़ी रहा तू, जाए भी ना, निकला बाहर। का बूढ़ा, का चिल्लात हऊ झूठे? जब काम धंधा के बेला आवत है, तब तू सबे नैहर में खड़ी रहत हो, त एठियन के करे? का काम धंधा? काम धंधा त रोजे रहत है, साल भर में एक दाईं त्योहार आवत है, घर दुआर साफ करे के हौ, आलू बोवे के हौ। हाँ, त कई लूहू ना, साल भर में एक दाईं आवत है, जाए त घूम ही आवे दे, आइब न दू चार दिन में। जा, वैसे रही कुल अइबू, ढंड कमंडल वैसे रही कुल अइबू, तोही करबू। हाँ, ठीक बा, जब आइब तब देखा जाए, जात ही एक आध महीना बाद आइब। जा, आवे, जा, माई दिया नैहर जवासी हैं, इन्हन सबे बताई सब, हाँ, जा निकले घरा में से, तब इन्हें सबे बताई। रोज खड़ी रही है नैहर जाए भी। जब काम धंधा के बेला होई, लुगरी उठइहैं, चलते रहिहैं। यह कौनो बिटिया पतोह के धरम है, बतावा। और हे बिट्टी, दू पैकेट नमकीन धर रहे, ले चला, हमार मम्मी खइहीं, अबे बूढ़ा देख लेहीं, कहीं चुरा के ले जात हो। धरे हो कि नाहीं एमे? हाँ, धरे भले। अंदर बा ना? हाँ। हाँ, चला ठीक बा। का जनी कहाँ गइन, अब्बे यहीं त। हाँ, चला, चली जल्दी जल्दी। ये चश्मा लगा ली? लगा ली। हाँ, लगा लेती। चला। ओजन होत त हम ले जाई। चला था, एन्हे सबक नैहरे जब आई थे। हम्मे भैंस मार दे हैं, हमार गोड़ लंगड़ होइ गया है। एन्हे सबक नैहरे जब आसी हैं। पकड़ बिट्टी, नहीं, अब्बे आज ही ओजन बा। चला लेके। आवत ही लगा था घरे में से निकल गया है। ई बूढ़ा का हो बिट्टी? ओन्ने खराब बनाए जाना लूना है का? हम सोचे थी हमने न जाई। चला पूछी देखी। का भा बूढ़ा तोहरे? चार आँख लगाए हो तब ना लौकत है, भैंस मार दे सब में लंगड़ात है हम। चश्मा लगाए है तब हम देखत है, तू ना जान पावत हो। बतावा का भा? अब जाए समय भर तू लंगड़ाई लागू पतन के। तो का करी, होनी के केहू जानत बा, गाय या भैंसिया मार देहे से। अच्छा सही तू बतावा तू, हम सब जाई कि ना जाई? अब हम लंगड़ात ही, हमें भैंस मार देहे से, हमें के बनाए खियाए, तू नैहरवा जाबे तो। सही कहत हो बिट्टी, बूढ़ा नखरा बनाए हैं, देखा खाना बनावे के बारे में बात करते हैं। का माई दिए फुसुर फुसुर करत है? वो कुछ ना, वो का कह जात है, कहत हन कि चला जल्दी से, उहे कहत है अब कैसे चली। तब चली कि नाहीं हम? जाई? जा, जौन तोरा समझ में आवे, हमरे ऊपर जौन बीती बहिनी, हम देखबे करब, अब का करब। आई गोड़वा रत देखी तोहर झटकी। अरे माई रे, गोड़वा तोरे से रे माई। पिरात का? अरे भैंस मारे है तो पिराई ना। हे बिट्टी, जाए त जब इनकर गोड़े टूट गए बाटे त का करत जाए के, उहे अब्बे आरी बगल करान पड़ोसी कहीं कि बुढ़िया गोड़ टूट गया, तब वो पतोहिए चली गई। ना? चला जाए दे, हे उठावा ले, चला घरे मुड़े उठाई ला। तेल चुरा के लगा दे, सही हो जाएंगे। हाँ। अरे नमकीनियो दिखा, तब बूढ़ा देख ले हैं। चला लेके। तब बूढ़ा तेल ओल लिया के लगाई दे। नहीं आओ बचवा, लगाई दे। हाँ, अब खुश हो गया ना, जाता ही ना। हाँ बहनी, अब तेल मलबे त खुश ना रही। हाँ ठीक, लइके आवत ही। आज बूढ़ा क जराई देबै, जवन जाए ना दिहिन ना, एक तो साल भरे क मनौ करे से त उहो ना जाए दिहिन। अरे, ई तो हमही जरिए पहिले, कैसे लेके चली? लुगो न जरई हमार, एक तो वैसे ही एक्को नाई केहू देवावत। सब लहसुन डार के चुरवत है, हम झेंगुर डार के चुरे है। देखी इनकरे ठिकात है कि नाई। इहे गोड़वा हो ना? हाँ। डेरा जिन, मतलब आराम से, मतलब हथवा में तेल ना लगावे चाहत ही। अरे बप्पा रे बप्पा, ई तो जरता, तेलवा ढार देहस रे बप्पा। जरत है? औरो जार देहस रे, एक तो टूटा रहा गोड़वा, वहीं जार देहस। अरे हम ना जानत रहे जरत है, नहीं तो हमका इतना पागल ना यही। अरे बप्पा रे बप्पा, जा रे। बढ़िया भा बूढ़ा, तुहैं ऐसे करब तबे तू भेजबू नैहरे। अरे बप्पा, जा रे। जाई तब रहा दी, होई गया। अरे रहा दे, रहा दे, रहा दे, हट यहाँ से, हट, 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 हट। नाको हम ना खड़ा करे रे, अपने के जाए बिना जरते तेलवा लिया के ढाल देस। अब त हमें भोगे के बटबे करा। बहुत तेज भभात बा, झलका न पड़ जाए रे। बुढ़िया के और तेलवा झोंक देवल चाहत, जरते। जरते लगाए है तबे देखू ना, ऐसे कह के छपटिया परिन है। अब हम निकलल जा नानी की। हाँ, अब भेजही, अब खुदे कहीं जा। हाँ, अब तो हम ना जाबे। अब नाटक जब करे हैं तो दो चार दिन उनका तेल जरत जरत छोड़ देई हम। झलका पड़ जात तो और अच्छा लगा। हाँ, चला अबे देखी त कहीं बहस करत है नहीं।